ये रहा भैया। ये रहा। हाँ, सारे। ये रहा। और मास्टर साहब? अरे भैया, राम राम, राम राम। बैठा भैया, बैठा, बैठा, बैठा। और का हाल चाल बा? ठीक है, का ठीक है मास्टर साहब, यूरिया चाहत। अरे यूरिया छोड़ा यार, पहले हाल चाल बतावा, घरे का हाल चाल बा? घरे हाल चाल सब ठीक है। हाँ। वही यूरिया का हम आए रहेन, पता लगा। बीवी बच्चन का बताओ फिर यार, यूरिया यूरिया करे यार, बीवी बच्चा का हाल चाल बताओ पहले। बीवी बच्चा का सब ठीक है हाल। हाँ। हाँ, चाल गड़बड़ ये है बस। चाल में का होइगा भैया? ऐसा ही कहूँ अंते सिस्टम चलता है। अरे भाई, तो यार थोड़ा यार घर घर के बात सबसे ना कहे चाहिए। और बताओ, खेते बारी का हाल चाल बा? खेती बारी का, खेत बारी घुराई जात बा। काहे हो, बरसा तो रहे भाई परसैया। बरसे थोड़ो मल्ला बाटे, यूरिया हमें देता लइया हम छोड़ी। अरे दादा, कहाँ रहा कल यहाँ जब मलवाए रहा भैया? गुरु जी चला गए रहे ससुरारी, का बताई? अरे तो या तो हर मौज करो या तो खेते के मौज करो, दुइ में से एक्के होए भैया ना। सड़ुआइन बला ले रही। तो सड़ुआइन के पीछे पड़ा हो तो का होए बताओ, या तो खेती देखा या सड़ुआइन देखा, बताओ। और सब बढ़िया बाटे। तो जब कलिहाँ यूरिया आए रही है। हम बहुत दूर से आवत हैं। कहाँ से आवत है भैया? हरनटीनगंज से। अरे हरनटीनगंज, हे हुआ जौन 10-15 किलोमीटर दूर। हाँ, हाँ, नथुनिया मोड़। ओहो, नथुनिया के मोड़ है। हाँ, हाँ, सही कहा था भैया। तो चला भैया, अब का करबा, यूरिया तो खतम होइ गए बा। और अरे गुरु जी, ऐसा ना करा। अरे नहीं यार, तू मर्दवा आपन मनई हो, काहे ना मिले यूरिया भैया? गुरु जी, हमार खेती झुराई जात बा। अरे हाँ यार, हाथ में जोड़ा, बताओ, कै बोरिया चाही तुमका, बताओ, ऑर्डर नोट करिए आज। तू पैसा एडवांस धरा, ठीक है? भैया, यही जरूरत यह है भाई, नहीं तो दौड़त भागत जरूरत पड़त। हमें दुई बोरिया चाही। बस दुई बोरी? हाँ। चला, दुई बोरा यूरिया राजेश पलाली, राजेश पलाली के नाव दुई बोरी रजिस्टर होइ गए। तो भैया तू आवा परो ना संझा के, संझा लौके रह जब अंधियार होइ जाई। अच्छा। हाँ, काहे तबे गड़िया पहुँचे, जैसे पहुँचे वैसे लूट ले। हाँ यार गुरुजी। अरे यार, जब मिले तो दीन जाए, ना मिले तो ना दे भैया। ये ऐसे ना करते। अच्छा, चला, आपन मनई है, तू ले जा, चला, ठीक। चला, काहे कि ये बोरी के जरूरत है, का ताकि जिंक उंक ले लिया। चला, जिंक ले लेबा तो काम होइ गो, कौनो झंझट ना, ना, रुपया गिन ली भाई। हाँ, मामला डन है, ठीक है मामला। पेड। चला, ठीक है भैया, फिर है, आओ बिहान। तो आधार कार्डवा लगाओ। हाँ, हाँ, आधारवा भैया बहुत जरूरी, पहले जे लगाए वही के माल मिले, नहीं बाद में ऐसे इंतजार करबा। बताओ भैया नंबर। 7376। 7376। तमाम 032। भैया समझ ना पाए, 7376। तमाम 032। और? 7276। 7276। 012। 012। तोहरो कह देन एकदम सुन्नम सुन्न। अंगूठा लगावे पड़े। भैया बिना लगाए माले नहीं मिलता है, काव बताई, हमही के नहीं मिलता है। देखा ये मशीनियो डोले लाग धीरे धीरे भाई, का लाओ लगा दी। अरे अगवा बढ़े तब तो लगौबा। काहे वेबसाइट ना खुलिएगा? अरे कहा था आधार नंबर वो चेक करी भैया, रुका फिर से बताओ, 737600। तमाम 032। ठीक है भैया, धन्यवाद, तहार यूरिया लग गए। यूरिया लाग गए, अंगूठा लगौबा तब है। अरे उहे, उहे भुलाई गए रहन, ऐसे धई दिया बस। पकड़, पकड़। देखा गुरुजी, आधार नंबर लगा दे। लाग गया, रजिस्टर हो गया तो सरकार के लगे। और बताओ। अब खाद आई ना जा। अरे यार, का करब, चना चबाबो का? मिले तो बेचब, पर मिले, टेंशन ना लिया तू, मनई आपन। अच्छा गुरुजी, बताओ कि सीका झुरात बा, ई काम करे कि ना करे? सीका में ना काम करे, भैंस गोरू में काम करे, बना है ऊपर भैया। तो वाली आते जो सीका में काम करत है? सिकवा वाली, सीका वाली है, वह बा नीचे दबान परी है। अच्छा, है ये वाली? हाँ, हाँ, वह वाली, वह वाली। अच्छा। ठीक है भैया। गुरुजी, लेकिन काम हो जाएगा, नंबर एक के गारंटी है 100%। जब डार देबे तब पैसा दिए। ठीक भैया, जा। ठीक है। हाँ, हाँ। पहले काम फिर आ रहा। तो गुरुजी, हम चलते हैं। अरे भैया, ठीक है, ठीक है। मिले भैया, मिले, मिले। अब आया, मान लिया खाद आई, हाँ। तो एका ध्यान जरूर रख दे। अरे बराबर ध्यान का, रजिस्ट्रेशन कइ देन तहार, काहे झंझट ले है? अब आए के बाद ही ना कहा कि जौन बा गोदाम हमार खाली होइ गया है। गोदाम पहले भरे तब तो खाली होए, कि बिना भरे खाली कइ दिया, बताओ। चला ठीक है। हाँ, ठीक, डन। गुरुजी। मामलेदारी क्लियर। चल भाई हम। का बताई यार, कहत रहे गुरुजी यूरिया लाए ना, अब यूरिया देखी, होइ सकत गोदाम में होए, गोदाम में होए तो गुरुजी के जौन कहत रहे झूठ बोलत रहे हैं, और झूठ बोली हैं, यूरिया मिल गया वहाँ, तो गुरुजी का बताई थी अब। अरे यार गजब होइगा, हमने यूरिया ना है ना। आउ कहत हा गुरुजी यूरिया वैसे ना है ना। चला ठीक है, उम्मरपुर में चलते ही देखब, उम्मरपुर में ना मिले तो बीकापुर देखब, अब बीकापुर में ना मिले तो चलते ही बल्लीपुर, अब बल्लीपुर में ना मिले तो चलते ही परुआ में। अब चाहे जौन होइ जाए यूरिया, चाहे जैसे डालब हम। अब खेत हमार झुराई जाता है, धान एकदम बटरी की बाटरी होइ जाता है। अब खाद इतना महंगाई बढ़ गया है, का बताई। अब 280 रुपया यूरिया है, और गुरुजी का एडवांस पैसा दे दे है, और गुरुजी यूरिया लेके आई हैं और ना दई हैं। अब घोटाला करें तो जान लिया बहुत बुरा होई जी अब की बार। चला ठीक है, कौनो बात ना है ना, लेकिन अब दूसरे जगह तो देखबे करब। इतना परेशान होइ गया है भैया, का बताई भाई। यूरिया गएन भैया लावे, यूरिया ना मिलता है भैया। धान भैया जो ना सुखाई जाता है, का बताई, कुछ समझे ना होता है कहाँ जाई। बनकट बाजार गएन, वहू ना मिला भैया। दौसिया पारा सावतिया भैया, वहू ना मिला। दो तीन जगह भैया गएन, मिलते ना यूरिया भाई, काउ करी। कहूँ भैया मिल जाते भाई, नहीं हमार धनवा सुखाई गई भैया। बहुत परेशानी है भैया, एकदम जान लिया आफते आफत है। 10,000 रुपया लगाएन जो ना धान लगाएन, एकदम धान पीला होइ जाता है, यूरिया कोनो मतलबे ना जो ना मिलते ना है ना। कुछ समझ में ना आवत बा, कहाँ जाई भैया, यूरिया मिल जाते भाई कहूँ। बा भाई का बताई, बहुत हैरानी बा। चल सही भैया, देखी कहूँ हार्डवेयर दुकान मिल जाए भैया। अरे दादा रे, का यार, देख के ना चल पावत है, दिमाग अरे भैया, तुमका देखे के चाही भैया, हम तो देखते रहे भैया, तो डगमगाए गया। ऊपर चल के देखत है कि कहीं ऊपर आसमान ठीक है भैया, गलती होइ गई भैया। यूरिया के चक्कर में भैया, यूरिया भंच डान भैया, मिलती ना का। यूरिया ना मिलती है? ना मिलती है भैया। यार, का बताई, यूरिया तो हमहू ना पाए है। अच्छा भैया। और चुटकी भर कहूँ ना मिलती भैया है। का बताई, 15,000 रुपया लगाएन, धान लाग गवा भैया, लेकिन पेराई जाता है भैया, का करी? पेरा का बा, हमारा धान एकदम बटुरा बा, धान उठता ही ना है ना। बिसाही दिन पर जाए के चाहिए खाद, आज 20 दिन होइगा भैया। 20 दिन तो आ रहेगा, 25 दिन हमार होइगा है। तो का करी भैया, कौनो जुगाड़ कराओ भैया, मिल जाता। साल्टेड चलती है ना। तो भैया गाढ़ा देखा दुकनिया उकनिया तू हूँ? हाँ, दुकान पे गवा रहेन हम। अच्छा, हमहू गा रहेन भैया, हम परेशान होइ गएन भैया, मिला ना। नहीं, हम गुरु जी के दुकान पे गवा रहेन, तो गुरु जी का पैसा वैसा जमा कर दे हैं। अच्छा, अच्छा। तो कहिन 2 रोज बाद चला आया, तो हम कहेन ठीक है। भैया। हाँ। तोहरे संपर्क में भैया कहूँ खदिया भैया मिले भैया, मोर भाई बताए देहा भैया। लेकिन एक बात और सुना। हाँ भैया। तोहरे संपर्क में रहे। ठीक है भैया। तो तुहू बताया, हमरे संपर्क में रहे तो हम बताए दे। ठीक है भैया, ठीक है, कहूँ मिल जाए। भैया, ठीक है। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। यूरिया खतम होइ गए भाई। अब गजब यूरिया क हड़ताल चलती है। धनवो हमार बिलात है, पड़ोसी के धान देखा सारे तो यूरिया अक्सर के ले ले रहे, अब बोली बोलत चलता है। अब हम काउ करी, हमरे बाप जौन बा लाग गया खदिया फेंके हैं, हमार मन कहत बा यही सारे जौन बा दी हम बहाए, जौन होए देखा दे, जौन पैदा होए मिलबे करे। एक तो देश भरे सार सपोला जामा बा, यहू बा। तारी भैया पाए लागी। खुश रहा, खुश रहा। आओ महाराज। ठीक है, यह गोहे बाबा का जिंदगी है। का कही महाराज, मजबूरी है। मजबूरी है। यूरिया कितना साल्ट चलता है, एक तोला यूरिया देखे नहीं मिलती है। देखे ना रहेगा यूरिया कबहूँ? नहीं देखे रहेन, लेकिन मौको तो ना देखे मिलती है, यूरिया एकदम खतम ही है। तो एका डाल दिया तो बरी जाए तोहार सब धनवे। बरिए ठीक है, आपकी भूखे मरिए अब ठीक है, लेकिन जौन बा गुरखदिए आपकी डाउब हम। यूरिया के साल्ट चलती है। दाए के बाद में हिलाए दिए, ले जा डंडा ना, बस वो अपने आप मिल जाए खेतवा में तो पनिया। यूरिया कहूँ पावत ना है। यूरिया कहूँ ना पहुँचे, कहूँ जुगाड़ हुए बताओ बड़का चला ठीक भैया। है, जुगाड़ हमरे लगे अच्छा, रहे तो हम महाराज जी बताओ। बताओ, हाँ। जैसे धनवा आपकी हमार सही बा कि नहीं? धान तो तोहार एकदम जान लिया कि हाथे पूरा है। और लेकिन महाराज जी तोहरे कलाकारी है, सपोला दोन भाई जितना जामा बा है, तोहरे बहावा है जुगली। हमरे महके जब खाए हा तो यहीं फेंके हा तो जामे ना। जान गया कि हमरे महके खाए हैं। का? अरे यार महाराज का बताई, हम जौन बा फरा बा बगलिए, हम कहें तोड़ ली महाराज, वैसे दानी, दानी आदमी है। चला ठीक है, चला ठीक है, तबारी। हमें जाए के बाद पा लागी भैया। का बताई भैया, ऐसा ही तो यूरिया क एतना मारा मारी चलता है कि हमरे गाँव वाले सब गोबरा जौन हुआँ गाँजे हैं, सब खेतवा में फेंक देता है, ऐसा फेंक देता है कि सार धनवा ही बरि जाए, उठबे नहीं करे। लेकिन ठीक है, कहूँ यूरिया के जुगाड़ हो। गुलजार भैया, गुलजार भैया। हाँ, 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 बताओ। एक चीज बताई? हाँ, तो है। खादी यूरिया के बहुत शॉर्टेज चलता है। हाँ। चला अपने सब कौनो जुगाड़ लगावा जाए, बेचा जाए। अच्छा, अच्छा, लेकिन खदियो ना है ना यार, अब आपके लगे। खदिया ना है, चला जुगाड़ लगा। हाँ यार, बहुत बढ़िया दिमाग लगाया आज बार। और पैसा के बढ़िया पूरा माल माल आइए। चला फिर दिमाग में लगावा जाए फिर यही भाई। चला फिर उठा। चला उठा। बड़ा वजन है सही बात। नहीं दिया है भैया, अब चला। केहू ग्राहक नहीं मिलता है, तब एक सरकारी इंजाम कत्ती है। चला चली देखा जाए गाँव। आजकल खाद वाद मिलते ही ना, देखे ही नहीं मिलता है, खा मिले का हो। चला देखिए चौराहा नघाया दी जाए। चला लेके चला। दनी। लादा फिर नहीं चली। 5 रुपया कत्ती जबे। नघाया दीन जाए। उठाए फिर चली। हाँ। इहो मिल जाए बस अब। ए भैया। हाँ भैया। यूरिया लेबा? नहीं भैया, यूरिया ना चाहिए हमें। काहे? अरे भैया, धान काटे लायक होइ गवा है। अच्छा। तो यूरिया लेबे हम? नहीं, नहीं, ठीक बा, चला फिर चौराहा देखा जाए हो। चला। यूरिया बेचता है? हाँ, यूरिया में कौन ये यूरिया, खदिया यूरिया खाद तो मिलती नहीं रही, आज गाँव गाँव ले घूमता है। का करिए, जब आए तब तो लेके उबे। अच्छा, अच्छा, चला ठीक है, और कहूँ देख लिया भाई। हाँ, चल, चला, चल, चौराहा पे। का करी भैया, ये झाल झंकड़ होइ गया, साफ करत ही यूरिया वाले हम परेशान हैं। पता नहीं कितनी यूरिया खतम होइ गई रही। अब यूरिया डाँट डूट दे हैं तो यूरिया वाले गाँव गाँव घूमत हैं। का हो, का भैया, कहाँ घूमत हा? अरे घूमत ना है यार, चला गए रहने यूरिया लावे। अच्छा, अच्छा। तो यूरिया बहुत शॉर्टेज चलती है ना। यूरिया ले भैया, मैं इन्हें घूमत रहे बोरिया में, कहत रहे ले लिया, हम कहा का करबे हम लेके। तो यार यूरिया के हमें सख्त जरूरत है। तो बस अगवे जाता है, देखा अगर मिल जाए तो ठीक है। चलो ले लिया ठीक है। जाए कि हम ये झाल वाल भैया साफ करते हैं। नहीं, साफ वाफ कर लिया। भैया। अब कौने वाली का है वैसे? बस इधर ही जाता है दुकान की तरफ। अच्छा, पच्छू। हाँ। चला ठीक है, साफ वाफ कर लिया, हम जाते हैं। हाँ, देखियो भैया। ले, यूरिया वाले आ गए, यूरिया ले लो। ए भैया, ए लौंडे, रोक। हाँ। का बेचत हा भैया? यूरिया खाद। यूरिया खाद कैसे देता हा? 5 रुपया कट्टी। 500 रुपया कट्टी? हाँ। एक बोरिया ना है भाई? नहीं, समूहे तो भाई। ई कट्टी लागे बा, आधी बा है? हाँ, आधी बा। कै रुपया के देता है का? 5 रुपया एक बा है। हाँ। लेबा के नहीं? यार, हमरे खेतवे ना बा। चलो फिर ठीक है, रह दिया ना लिया। ना ले ली तो। मेरे खेत बड़ा वजन बा भाई। चलो आगे देखिए हो। हाँ, देख लिया गवा। हे भैया। हाँ, हाँ। यूरिया वाले देखे हैं? हाँ, देखे हैं भैया। कौन गाड़ी गए? यही वाली एक जात। अच्छा, ठीक है। ले, यूरिया, ये धरे है भैया, यूरिया, यूरिया वाले आगे। का भैया? हाँ भैया। यूरिया बेचत हो? हाँ। कै रुपया बोरिया हो? 500 रुपया कट्टी है। 500 रुपया कट्टी? हाँ। जा यार, 280 रुपया कट्टी बिकत है। 5 रुपया वाले कट्टी दे रहे भैया। ठीक है, 500 रुपया तुम्हें दिए। हेलो, पैसा भुलाई गया का? इतना बुद्धिमान आदमी है ना, पैसा जेब में लेके चली, ठीक है? अरे दादा, दादा। पैसा लिया कम महीने, 500 रुपया। काहे पन्नी हुआ ना? अब यूरिया है ना? हाँ भैया पंडित जी, यूरिया ही आता है। दगाबाज करा, तो जान लिया। देख लिया जा। हाँ, देख लिया अब हम। चलो ठीक है, जा। चलिए। ये 500 मिला, 500 मिला नहीं, चला, बहुत यूरिया के भाव इतना शॉर्टेज रही ही, कहाँ यूरिया मिल गए। 500 रुपया देन, लेकिन ठीक है, रुपया 200 ज्यादा लाग गया है, लेकिन यूरिया कम से कम मिल गया है। कौनो बात ना, ना, चलते खेत में डार दिया बा, अब यहाँ पानी लगौबे। अरे बा, खाद डाल दिया बहन, यूरिया मिल गया है। बहुत दिक्कत यह है, यूरिया कहूँ मिल तो ना रही, बस पैसा दे के कौनो खान 500 रुपया काश लागे, लेकिन मिल तो गए। इतना शॉर्टेज सरकार कई देहे बा कि का बताई, कहूँ यूरिया मिलबे ना करती है। यही लाओ पलटी ली। अरे रामो, गजब होइगा। हाँ, हाँ भैया। गजब होइगा। का होइगा भैया? का होइगा हो? जा भाई। ई का बटोला भैया? यार, बहुत चूतिया बन गए हम। अरे भैया, देखे के ना रहा पहले तुहका। बहुत मुसीबत में पड़ गए हम। कितने में पाया भैया, कै रुपया ली? 500 रुपया दे। अरे बाप रे बाप, तो घसिया दे दी तुहका। घसिया दे दे बा। अच्छा, कहाँ लेगा बा भैया, चला देखा तो। तुरंत चला दिया रखो बस, पैसा ना लगाओ। नहीं भैया, तुरंत चला, नहीं तो पैसा डूब जाए भैया। ठीक है, चला। हाँ, चला भैया। ए भैया। हाँ। भैया, जौन यूरिया बेचत रहो का देखा, हाँ? हाँ, देखेन तो, का भाव? अरे भाई, गजब हो गया यार। हमरे भैया चूतिया बना दिए भैया। हाँ। यार, बहन घास भर के धर दे रहा, गजब हो गया। अब 500 रुपया लेके चला गया। अरे राम। हाँ, का करिए? कहाँ गा भैया? चला फिर देखा जाए। बताओ यार, बताओ कहाँ गवा? चला यरी और का? अरे कौन एरिया का भैया? यही तो ना गया है। हाँ, यही वाली एरिया का भैया। चला ठीक है, आओ भैया। कितना बुरा है हो। यही एरिया तो आवा यार। कहाँ चला गया यार? ए, देखा पेड़वा तो ना चढ़ा बा। ए, वहाँ आगे जात बा। अगवा। ए, तो अब चल, चल जाओ यार। कहाँ गवा यार? चल जाओ। क्या हुआ बाटे, क्या हुआ? अच्छा, हुआ बाटे? हाँ। क्या? ये हमें लगा क्या लुका गया है, का हो सब? क्या है, खाड़ा बाटे, बा। किधर है भैया? ये रहा, ये रहा। यहाँ लगा हो। चूतिया बनाया था। क्या बना? पैसा लिया, पैसा लिया। नहीं, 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 अरे, कहाँ लगा हो? दोबारा गलत कर गया, नहीं भैया, नहीं। उठा, उठा। अरे, भैया, काट। ई कनवा उखाड़ ले यार। उखाड़ लेबे तो हमें कनवा उखाड़ लेबे, हाँ। ये दो जने रहे हो। भैया, इतना होशियार है, बताओ, घसिया बेच जाए। पैसा निकाल रहे हैं, पैसा खर्चा होइगा हमार। क्या रे ना तू? हाँ। पैसा हमारा। यार, छोड़ दिया, हम जा रहे अपने घरे, भूख लाग भाई। हाँ। खादू ना पायल, वका धर दे रहे हैं, घास भर के 500 रुपया हमारा निकाला। भर के दे रहा भैया। तू रील बनाओ। काहे ना अरे, हमें पैसा दे के आवा रहा। काहे ना तू देखा हम? घसिया भैया, पैसा दे भैया। पैसा देबे? चला। 100 रुपया कर भाई। अरे, भाग गया। भाग सारे, भाग। भाग सारे, मार।